ननदी के नखरे हजार, हाय दैया क्या कहना। मेरी ननदी के नखरे हजार, हाय दैया क्या कहना। मेरी ननदी है बड़ी फैशनदार, हाय दैया क्या कहना। मेरी ननदी है बड़ी फैशनदार, हाय दैया क्या कहना। मैंने तो पहने कानों में झुमके, मैंने तो पहने कानों में झुमके, वो तो लटकाए मिर्च चार चार, हाय दैया क्या कहना। वो तो लटकाए मिर्च चार चार, हाय दैया क्या कहना। हो मेरी ननदी के नखरे हजार, हाय दैया क्या कहना। हो मेरी ननदी के नखरे हजार, हाय दैया क्या कहना। का बताई बहिनी, जब से बहिरा काकी हमसे बताए हैं कि चटकीला घर में इतनी तरक्की होइ गई, इतना बढ़िया घर दुआर बनवाए लिहिन, दू दू जगह रोडे जमीन लइ लिहिन, चरपहिया गाड़ी निकलवाए लिहिन, बुलेट लइ लिहिन एक ठो, और एक ठो पड़िया खरीद लिहिन बहिनी, दुइ ठो भैंसिया खरीद लिहिन। तब से तो बहिनी हमरे एकदम करेजवा में इतनी तगड़ी दर्द उठी बा ना कि तुमसे का बताई। एकदम हमरे रहाइस नाई ना, बिना ई जाने कि चटकीला कैसे है इतनी तरक्की कइ लिहिन बहिनी इतनी जल्दी। दिन रात बहिनी हमरे एक्को घड़ी नींद ना आवत बा। इहे सोचित है कि आखिर चटकीला ऐसन कवन काम करत है, कवन मेर उनके पतोहिया रहत है, कवन मेर उनके बिटियावा रहत है कि उनके घरे में इतनी तरक्की हुअत बा। काल बहिरा काकी जब से बताइन बहिनी, तब से हमरे उचाट परा बाटे। रात भर हमरे नींद ना आए बा बहिनी। आज हम चलत है चटकीला घरे, पहिले देखि आउब, तब्बे हम चैन के सांस लेबै। बहरवा से देखे तो बहिनी लागत है कि बड़ा वीआईपी घर बनवाए हैं चटकीला। अब भितरिया में हल्के चली देखी काव बा काव नाय। आज हम पता लगाए लेब, आज हम खुद अपनी आँखी देख लेब कि बहिरा काकी जौन बतिया कहत रही सही हुए कि झूठ हुए। हाँ, देख ली चटकीला अपने पतोहिया केतना मोहात हिन और उनका पतोहिया उनका केतना मोहात है, और उनका बिटियावा केतनी करतबी बा और चटकीला पतोहिया केतनी करतबी बा। आज हम देखी के तब्बे आउब। ला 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 ला। बहिनी, पतोहिया किचनवे में ज्यादा रहत हिन, यही के मारा हम किचनवे में आइके लुकानी है। आज हम यहीं रहबे, अब देखब कि चटकीला के पतोहिया केतनी गुनागरी बा, उनके बिटियावा केतनी गुनागरी बा, आ चटकीला केतनी गुनागरी है। ऐसन कवन काम ये सब करत हिन, कवन मेर रहत हिन कि इनके घर में इतनी सुल्ला बा, आ इतना इनके घर में तरक्की हुअत बा। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। मंदिर में पूजा कइ लिहन, तुलसी माई के जल चढ़ाई दिहन। अब चली अपने रसोइया के पूजा कइ ली तिनची, तब वही लागे चाह नाश्ता बनाई। अच्छा, त मने इहे हुए चटकीला पतोहिया, कहाँ बड़ी संस्कारी बाई, हमरे पतोहिया ले ज्यादा संस्कारी बाई। अरे हमार पतोहिया तो मूड़े ले एकदम पूरा माथे ले मूड़ ओढ़े रहत है, आ ई तो झोंटा खोले बाटे, एकदम जैसे हीरोइन बनी है झोंटा खोल के। इहो कौनो संस्कार हुए? इनसे ज्यादा संस्कारी तो हमरे पतोहिया रही, हरदम मूड़ ढाके रहती रही। मान लिया भले एक गुण अच्छा बा, पूजा पाठ करती है, त का हुआ झोंटा खोल के मूड़ ओढ़ के पूजा करी जात है? जय हो रसोई माता की जय हो, अन्नदाता माता की जय, अन्नपूर्णा माँ। चली फटाफट सब्जी काट ली, थोड़ा से गोभी काट ली, आलू काट ली, और सूखी भाजी बनाई ली, परेठा बनाई दी और चाय बनाई दी। सब नाश्ता कइ लिए, तब फिर वही लागे खाना बनाई। ए भाभी, गोभी सब्जी बने का आज? हाँ बिट्टी, अम्मा कहीं गोभी और आलू की सब्जी बनाई लिया सूखी और रोटी बनाई लिया, सब खाई लिया एक दाईं, तब फिर दाल चावल सब्जी रोटी दुपहरे बनायो। एहे लावा हमें दिया भौजी, सब्जिया जात ही हम काट लेबै, तू दूसर कौनो काम कइ लिया। रहा न दिया तू बिट्टी, हम काट लेब सब्जिया, जा तुहे जौन करे क होए करा। अरे भौजी, जब हम पढ़ाई लिखाई ना जात है, घरहिन रहित है, अब हमार पढ़ाई लिखाई पूर होइ गए बा, तो करबै काव करब? कम से कम सब्जिये काटि ली। दिया भाभी दिया। अच्छा लिया बहिनी, जब ना मानत है तो लिया, ले जा काटि लिया। अरे मोरी मैया हो मैया रे मोरे बापा, चटकीला का बिटियावा का देखा, ई तउ अपना आए बा अपने भौजैया से कहै कि लावा भौजी हमें सब्जिया दे दिया, हम सब्जिया काट ली। एक ठो हमार बिटिया बा बहिनी, भौजाई चाहे दिन भर नकुरा रगड़ी डरावे, चाहे केतनो चिरौरी कई डरावे, हाथे जोड़ लिए गोड़े गिर जाए, तब हमार बिटिया कुछ कई नाई सकत। थरिया तो बहिनी एक ठो धोई ना सकत, सब्जी का काटे। अच्छा लिया फिर बिट्टी लिया, ले जा काट डरावा, हम जाई दूसर काम कइ ली। बिट्टी सब्जी काटते नहीं, लावा हम आटवा हाली हाली सान ली, तब वही लागे गैसिया जलाई। अरे दुलहिन, नहाए के आयु और तुरंते किचनवा में हलि गयू। तब तब बारे रहन तिनची ताप लिए होतू, सेक लिए होतू हाथ गोड़, इतना जोर ठंडी होत बे, तब वही लागे आए गैसिया जलाउती। अरे अम्मा जी, तब तो अब तो हम ना तापब, जात है हम आटा साने। वैसे भी अब हम तब तक तापे बैठ जाब तो बहुत लेट हो जाए, ना टाइम पे चाह बने पाउब ना नाश्ता। अरे तो तू काव करे जात है दुलहिन? आटवा तो साने के बा। हे लावा हम आटवा सान दी, आ जा तू तब तब तापि आवा। जा सेक आवा, बड़ा जोर जाड़ा होत बा भाई, बिना नहाए इतना जाड़ लागत बा, तो नहाए केतना लागत होए। रहाई दिया अम्मा, हमरे ठंडी नाय लागत बाटे, हम कई लेबै। जा, जा बैठ के तापा, अबे हम चाय लेके आवत है। अरे दुलहिन, हम तो जानती है तू कई लेबू, लेकिन हमहिन बैठ के काव करबै? तब ना कब्बे से तो बैठ के तब तो तापत है, हम आटा सानत है, और जा तू सेक आवा, तब आके जल्दी से गैस जलावा, सब्जी उब्जी छौंका, चाय वाय धरा, नहीं चाहिए धई दिया हुए तबले, तब जा सेका। अच्छा ठीक बा अम्मा जी, जब ना मानबू तब जा सान लिया, और चाहे हम धई दिया था देखे जाऊ, हम जाई हथवा सेक आई। ठीक बा अम्मा जी। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, पतोहू के रह के चटकीला आटा साने जाती हैं। मानत हई बिटियावा सब साग सब्जी काटे दियत बिया, भौजाई के हेल्प कराई लियत बिया। यह का चटकीलिया कवन जरूरी बाटे? पतोहू के रह के चली बाटे आटा साने। देखत हऊ बहिनी, हमार सासू अम्मा केतनी अच्छी हैं, केतना हमका मोहातिन, केतना हमार केयर करथिन। एतना त बहिनी हमार सग माई ना हमें मोहात रही, जेतना हमार सासू अम्मा मोहातिन। जेतना अपने बिटिया के मानथिन बहिनी, वतना हमहू के मानथिन। अरे मोरी माई हो माई, देखा चटकीला तिनची हेल्प काव कई दिहिन पतोहिया के। पतोहिया तो केतना बखान करती बा चटकीला के, कहती बा हमरे माई से ज्यादा मानथिन। अरे मोरी बहिनी, एकरे माने चटकीला के तरक्की के इहई राज बाय। जब बहिनी किचन में एतना शांति से कुल काम होइ जात बा, तब तो पूरे घर क सब कमवा ऐसे मिलजुल के निपटाइ लेत होइहें कुल मिली। अब बहिनी, यका पक्का जान लियो, जेकरे घर के मेहरारून में सुल्ला बा, त जान लिया बहिनी मनसेधुओ में सुल्ला बा। अब अगर मनसेधु केतनो नीक रहे, आ मेहरारून में सुल्ला नाई ना, त बहिनी वह घर में तरक्की कभौ ना होइ सकत, होइ जाए चाहे जवन। हमरे घर में त बहिनी ना, हमरे दोनों परानी में ना पटत बहिनी, त हम बेटवा पतोहू काव कही। ना बहिनी हमरे दोनों परानी से पटरी खाए, ना हमरे बेटवा पतोहू से पटरी खाए, ना हमार हमरे पतोहू से पटरी खाए, और ना हमरे पतोहू हमसे पटरी खाए, ना हमरे बिटिया से हमरे पतोहू पटरी खाए। लेकिन बहिनी चटकीला के सास पतोह नंद मा एतना प्रेम बा बहिनी, एतना प्रेम, लागत जैसे नंद भौजाई न हुए बहिनी, बहिन बहिन हुए। तब्बे तौ बहिनी, तब्बे बहिरा काकी कहत रहिन कि चटकीला के पतोहिया के नैहरे ना जाए के मन कहत। अरे बिट्टी, रहाई दे हो तू अम्मा के पैरवा दबावे का। जाए के अपन सोउ तू, अब्बे हम बर्तनवा मांज के आई त दबाई थी ना। अब तू अकेले बर्तन मांजी, पोछा लगाई, तब आए के गोड़वा तू ही मीजा, हम ना कुछ कह सकित। अम्मा का करे बिट्टी के परेशान करत हऊ? गोड़वा पिरात रहा, हमहिन से बताई देउ तू, हमहिन दबाई दे हुई थी। अब हम बर्तनवा धोए का आवती नहीं रहन है। अरे त का भवा दुलहिन, बिटिया हुआ त का पैर ना दबा सकती महतारी के? सीखे न रहिहैं त बिहान का दूसरे खिया जइहैं त कैसे करिहैं? वैसे भी का तू बैठी रही हू, बैठी त रही ना कि बिट्टी काम करती बा, तू जाके सोवत है, तू कमावत करती रही हू। एक काम ये तू करती रही, एक काम ये कइ लिहिन, होई गवा, तुहू का आराम होई गा, नहू का आराम होई गा। जा दुलहिन जा, जा अब खाना वाना खाए हो, बर्तन वर्तन धोए ली, जा अब आराम से सोवा, हाथ वाथ सेक के। बहुत ज्यादा हमार ना पिरात बाटे। जा बिट्टी तू सोवा जा। ये अम्मा, बर्तनवा त हम मजबई किहन है, लेकिन बिट्टी का बैठी रही नहीं, बिट्टी पोछा वोछा लगाए के तब आवती हैं। वही मारे तो कहत है, जाए हथवा सेक ले, हम मींज दी गोड़वा तोहार। जा बिट्टी जा, जा सोई जा, हम मींज देब अम्मा का। अरे मोरी माई हो माई रे मोरी बहिनी, देखत हऊ नंद भौजाई महतारी के सेवा करत एकदम बहिनी, फाट फाट परती हैं। त दुइ जनी हमरे हैं छुलाछन। अब्बा चाहे केतनो हमार मूड़ पिरात रहे बहिनी, चाहे हम फाट जाए हमार कपार, आ चाहे पीरा के मारे हमार हाथ गोड़ वैसे ऐंठी जाए, नाई बा कि न कह दी पतोह हमार सुन लिए, और नाई कि हमार बिटिया सुन लिए, हमार हाथ गोड़ मूड़ मींज दिए। अपने बहिनी एक कटोरिया तेल लेबै, मूड़े भर पे ठोकब, अंगौछा लेब, नाई रुमाल लेब बहिनी, खूब कस के बांधब मूड़े में, तब जाए के हमार मूड़ मिटत है। पतोहिया से कहब बहिनी, त पतोहिया कहे बिटियवा से काहे नाय कहतू, बिटियवा से कहब त कहे पतोहिया का, वंसे काहे नाय कहतू। दोनों के चक्कर में बहिनी हम परेशान होइ जाई थी, चुपाई मार के जाके अपने ठोक ठाक के सोई जाई थी। अब देखा, चटकीलिया के बिटिया पतोहू में केतनी सुल्ला बा बहिनी, केतना प्रेम से दोनों मिलजुल के कई लिया थई। जब बहिनी एतनी शांति से एनहन सब काम कई लिया थई, त काहे ना लक्ष्मी माई अइहैं? सुने है बहिनी, लक्ष्मी माई वही घर में आवत ही जेकरे घर में सुल्ला रहत है, वही घर में तरक्की होवत है। अच्छा सुना दुलहिन, ए बिट्टी। हाँ अम्मा, कहा, का कहत है? सुना दुलहिन, बिनौखा 3-4 बजे उठिउ जिन। देखत हऊ ठंडी के मौसम बा, कोहरा बहुत परा रहत, और सबेरे 6 बजे के पहिले केहू चाय पियत है ना, तब 5:30 बजे उठिउ। हाँ, 5:30 बजे या 6 बजे तक उठत जाए, उठ के दोनों जनी मिलके कइ लिहू, होइ जाए। अंधियरा में उठे के जरूरत ही नाहीं ना। अब वैसे घर दुआर कुल बनाई बाटे, कुल चीज के सुविधा बाटे, कौन कही तोहरे सबका बहिरे खेते जाए के बाटे, अजोर होइ जाए त ना जगह पउबू। आराम से 5:30 बजे ले उठियो। हाँ, 3-4 बजे उठ के भड़भड़ावे ना लागियो। ठीक बा अम्मा जी। अरे मोरी बहिनी, चटकीला के देखा, यन तो पतोहू के मिनहा करत हई कि 4 बजे, 3 बजे ना उठियो। हम तो बहिनी हमार पतोह 3-4 बजे ना उठी जाए, त 72-72 गारी दी थी। लागत बा बहिनी, हम अपने पतोहिया कुछ ज्यादा ही परेशान कइ देहे रहन, तब्बे त हमार पतोहिया भागी नहीं गए। भाभी, ए भाभी, लावा अब हम बनाई। अब हम खाए वाली हैं, अब जा तू खाई लिया, अब हम लावा बनाई लेबै। अरे बिट्टी, रहाई दिया भाई, अम्मा खात हईन, खाई लिया अम्मा, तब हम खाबै। हाँ, अब जब पुड़िया सेराई जाई तब खाबू का? अरे हमका छान छान दियो, हम गरम खाई लियन, अब लावा हम छानी गरमा गरम, तू जा बैठ के खाई लिया। और का दुलहिन, बिट्टी सही कहत बाटे, उठा, आवा, यही निकाल के ले आवा सब्जी उब्जी और बैठ के ही खा गरमा गरम। बिट्टी छान छान दिया ती ना आई ना, यही मारे हम गरमा गरम हाली हाली खाई लिहन कि तबने अब हम छाने लागी तो भौजी खाई ली। ले आवा, ले आवा, पसी लावा, ला खा, अब छाने बिट्टी, छान बिट्टी छान। अरे मोरी बहिनी, चटकीलिया ते अपने पतोहू क अपनी बगल बैठ के खवावती बिया। हम तो अपने पतोहू क अपने अगली बगली कहूँ हिरकई नाई दीत जबले खाई नाई लीत। आ जबले हम खाई नाई लीत, तबले पतोहू क पानी तक ना पिए दीत, चाहे केतना भूखानी रहे। अब खाना चाहे जुड़ाई जाए, चाहे पूड़ी बनावे, चाहे पकौड़ी बनावे, चाहे कचौड़ी बनावे, बिटिया तो हमार जाती नाई छाने भूजे। पहिले कुल बनाई दिए, सबका खवाई दिए, तब खाए। कहा जानी यही का मारा हमार पतोहिया भाग गए। हाँ बहिनी, हमका लागत यही के मारा हमार पतोहिया भाग गए। अब देखा, चटकीला एतना आजादी दिहे है न अपने पतोहिया का, तब देखा पतोहिया जाई नाई चाहती नैहरवा। अब हम जान गएन बहिनी, कमी हमरे पतोहिया के अंदर नाय, हमरे अंदर बाय। हमरी जान बहिनी, हम ढंग से राखिन ना पाएन अपन पतोहिया, तबे हमार पतोहिया भाग गए। सही बात बा बहिनी, बहिरा काकी सही कहत रहीन कि हथौड़ी एक्के हाथे से नाय बाजत, हथौड़ी बजावे के ताई दोनों हाथ लगावे के पड़त है। तो वैसे बहिनी, परिवार चलावे के ताई दोनों तरफ से सहयोग जरूरी रहत है। जितने सास सोचे, उतने पतोहियो सोचे, और जितने पतोहियो सोचे, उतने सासो के सोचे के चाही। अच्छा हे भौजी, हमार कपड़वा के छाँट के फैलाई देहे बाटे कुल लइ जाए के? हमहीं त धोए के फैलाएन बेटी, अपन धोत रहन त कहन लगा तोहरो धोए दी, वहीं धरा रहा, त धोए के फैलाए दिहन। जा भौजी, तू तो गजब ही है। का हम बेमार ही दम ही होई गए है, अपन कपड़ा ना छाँट पउबे कि लड़िका, नींद भर के लड़िका भई, हम अपन कपड़ा ना धोए पाउब। हमार कपड़ा वपड़ा जिन धोवा करा, हम धोए लायक हई, हम अपन कपड़ा लत्ता धोए लेबै। हाँ दुलहिन, वैसे दुनिया भर का टहल तोहरे जीव कर रहत है, तो का करे बिट्टी कपड़ा वपड़ा धोए लागत हो? आपन धोए लिया करा और आपन ये धोए लेइहैं। अरे अम्मा, रोज तो छाँटत धोवत ही, हम कहे लावा आज धोए के फैलाई दी। रहै दिया करा, धोए लेइहैं। आ हमरउ न धोवा करा, हमरउ हाथ गोड़ अबहीं मजबूत बाटे, अबहीं बुढ़ाई नाई गे है। जब बुढ़ाई जाब, जब ना कइ पाउब, तब कइ दिहु। अबहीं ना धोवा करा, अबहीं हम धोए लेबै। अरे मोरी माई हो, चटकीला बिटिया तो खुदई कहत बिया कि का करे हमार कपड़वा धोई हो। और हमार बिटिया तब नहाए के वैसे बहाई देत रही चौकी पर, और हमरे पतोहिए से धोवावत ही रही ही। ना धोवे तो आए के हमसे चुगली करे। 10 गारी हम जाके देती रहे अपने पतोहिया का। इहे ना बहिनी, हमरा सारा कपड़ा, साल, स्वेटर, जूता, मोजा, पैजामी और साड़ी, साया, ब्लाउज सब धोवत रही, फैलावत रही। हमरे झिनकू बापा कपड़ा छाँट के फैला देत रही, अपना छाँटे, अपना छाँटे, हमरे बिट्टी के छाँटे और हमरे बेटवो के छाँटे, सबका छाँटत धोवत रही। तब्बो बहिनी हमका होंस, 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 होंस लगाए रहत रहन। वही दिना त मियन इहे जड़िया भबै की झगड़वा के। बिटिया कपड़वा हमरे नाई छाँटे रही, वही ताई बोल दिहन बहिनी, वही ताई त टुनुक के भागिन गए है। कहा जनी बहिनी, इहे कुल टहलिया करावत रहन खूब पियल के, वही के मारा त नाई हमार पतोहिया भाग गए। हाँ बहिनी, एतना जोर ठंडी परत बा, एतनी ठंडी में अकेले जेका खटक पड़ जाए, उ भला टिके? हमें लागत बहिनी गलती हमहिन कइ दिहन, गलती हमहिन से होइ गए बा बहिनी, अब गलती सुधराई परे हमहिन का। अब हम जान गएन बहिनी परिवार में सुल्ला कैसे रहत है और परिवार आगे कैसे बढ़त है। अब बहिनी हम जात है यही लागे अपने पतोहू के नैहरे, और पतोहू के हम लियाए के लेके आउब। अब अपने पतोहू का इतना बढ़िया से, इतना अच्छे से रखब बहिनी कि चटकीला फेल होइ जइहैं हमरे आगे। चटकीला तो दुइये तल्ला बना बा बहिनी, ना हम पाँच तल्ला घर बनवाए देखान तो चटकीला कहिहैं कि मोटका का चीज हुए। अगर बहिनी पहिलवा इहे कमवा कइ लिहे होइत, बिटिया पतोहू के सहेज लिहे होइत, तो आज ई दिन हमें ना देखे के परत। 15 इहन से अकेले बनावत हई, खात हई, मांजत हई, धोवत हई, इहन सेखी निकरि आवत बा जानी। बढ़िया तब तक लगे बैठी रहत रहन है, पतोह चाह ले आवे, नाश्ता ले आवे, जई दाई मांगी चाह बनाइ दिए, खाना पीना बनाइ दियत रही, कपड़ा लत्ता धोइ दियत रही, बैठी रहत रहन आराम से, बार झाड़ दिए, टिकुली सेंदूर कइ दिए बहिनी, हमका कुछ कराई का नाई पात रहा, तौने बहिनी हमरे नखरा आवत रहा। बतावा, 24 घंटा पतोह हूँस हूँस, हूँस हूँस लगाए रहत रहन, हरदम बोलते रहत रहन। गलती न भई रहा बहिनी, तबो बोली, आदत पड़ गई रही। हम तो यह सोची बहिनी ना कि जतना बोला वतना सही रहे पतोहिया, यही मारे हरदम बोला करती रहन। लेकिन बहिनी नाई जानत रहन कि ज्यादा बोलब तो पानी सर से ऊपर चला जाए। आखिर वही भवा, पतोह घर छोड़ के भाग गए। जात हई बहिनी, गाड़ी बुक करब, पतोहू के नैहरे जाब ही लागे। अब पतोहू से क्षमा मांगब, अब बाकायदे इज्जत से लिया के लेके आउब, आ खूब इज्जत से अपने घरे रखब। ऐसन कौनो व्यवहार न करब बहिनी कि जौने से हमरे पतोहू कौनो चीज के कष्ट हुए। हाँ, बिटिया पतोहू बहिनी एक समान देखब, तबै जान ले हमरे घर के तरक्की बा। तो हम तो बहिनी समझ गएन, अब जात हई अपने घर के दशा सुधारब। बाकी तोहरे सब जनी समझियो कि ना समझियो, एका कमेंट में लिख के बतावत जाए। और चलत हई भैया बहिनी दीदी लोग, वीडियो नीक लाग हो तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिए जाओ। तौनी ऐसे ही मजेदार मजेदार कॉमेडी वीडियो आप सबके लगे हम भेजत रही, लावत रही। तो चलत हई भैया बहिनी दीदी लोग, फिर मिला जाए ऐसे ही मजेदार कॉमेडी वीडियो के साथे। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें हमार कार्टून कॉमेडी चैनल। कैला अपने परिवार कई कदर, परिवार बड़े भाग से मिले। कैला अपने कुटुंब कई कदर, कुटुंब बड़े भाग से मिले। कतहु पौबा नहीं ऐसन दुलार हो, कुटुंब बड़े भाग से मिले। हो कहूँ पौबा नहीं ऐसन दुलार हो, परिवार बड़े भाग से मिले। केतना कहा दुलहिन, चला अपने घरे चला। और जवन कुछ गलती हमरे सबसे भय ओका क्षमा करा। अब यस काम ना होए। क्षमा करे, क्षमा उमा रहै दिया मांगै का। ठंडी में अपने बिटिया के हम पठाउब ना बस। अरे समधिन, ऐसे जिन कहा, मान थई हमरे सबसे गलती होइ गई, तो का गलती सुधारे के मौका ना दियबू? अबकी लइके जाए दिया इनका, अबकी कौनो गलती पायो, अबकी कौनो शिकायत पायो, तब वही लागे कहियो। नहीं, नहीं, रहै दिया, लइ जाए के बाद में रहे सबका इहे नाटक रहत है। फिर लइके जाबू, फिर हमरे बिटिया के यही ठंडी में खटौबू, अपन माई बिटिया बैठी रहबू, बैठ के ऑर्डर डलौबू, तो हम ना पठउब अपने बिटिया का ई ठंडी में खटै के ताई, मरै के ताई। हमार बिटिया आई ही, 15 दिन ले खटिया पे लागी रही ही, 15 दिन ले सुई दवाई करे, इनका टॉनिक लाई के दिहन, एक दुई तीन शीशी टॉनिक पीन, ताकत वाली सुई लगवाएन, काजू बादाम छोहारा मुनक्का कुल खवाएन, सेव संतरा खवाएन, तब देख हमार बिटिया देखे लायक भई, मर के आंधर भई रही तोहरे घरे। ओका खाली टहली टहली से मतलब रहत रहा, बाकी हमार बिटिया चाहे मरे चाहे जिए, ओसे मतलब नाहीं रहत रहा। अपना माई बिटिया बैठी रहत हू सोफा बिछाई के। और का, बात सही बाटे। अबहीं तू खुदे इतनी मोट टाँटी है, करे धरे लायक है कुल, तौने तू उनसे बेचारों से कपड़ा छटावा, अपना छटावा, अपने बिटिया छटावा, अपने कुल घरन के कपड़ा छटावा, तो केतना वह खटे बेचारा। निक समय आटे, अब वह अपन लड़िका बच्चा संभाले, तोहरे सबका कुल करे, तो एतना तो ना थकाई पइहें ठंडी में। अरे बहिनी, होए गा जवन होए के रहा, अब कहत हई अब से गलती ना होए। अब से हम आपन कपड़ा, अपने बिटिया कपड़ा, बिटिया हमार छाँटि ले आपन कपड़ा खुदे, हमारो छाँटि दियावा करे, इतना गारंटी हम लियत हई अब की। चला रहै दिया, बहुत तोहार गारंटी देखे है, गारंटी फारंटी हम तोहार कुछ ना जानी। हमारे बिटिया के लइके जाबू फिर खटाए खटाए मार डरबू। नाही समधिन, अबले जवन भा तवन होई गवा, अब यस गलती ना होए समधिन। अब की पठाई के देखा, अब की तोहार बिटिया कौनो शिकायत अगर की, तो फोने में तू रोज बतलावा किहू, वीडियो कॉल में बतलाई देख लिया किहू कि कैसे इनका हम राखे है, कैसे व्यवहार करी इनके साथे। दुलहिन तू घरे चला, आ तुहे कौनो दिक्कत परेशानी होए, पहिले खान अगर तुमका खटाऊ, कौनो तुहे परेशानी दिए तो तुरंत तू अपने माई के लगे फोन करके बताई देहू। टेंशन ना लिया भाभी, तू खाली घरे चला। अब अगर तुमका कौनो प्रकार का दिक्कत अब की होए, तो तू हमसे कहियो। अब सारा काम तोहरे साथे हम कराउब भाभी, तुमका अकेले ना खटाई दियब। अब हम तुमका कहियो अपन कपड़ा छाँटक ना कहब भाभी, हम खुद नहाए के अपन कपड़ा धोए लिया करब। आ तू सब्जी कटबू तो हम मसाला पीसी दियब, तू चूल्हा बरबू तो हम आटा सानी दियब, तू रोटी बेलबू तो हम रोटी सेंक दियब। हम सारा काम तोहरे साथे कराई लियब भाभी, लेकिन घरे चला। दुलहिन, एक दाईं हमरे सबका कहवा मान लिया, एक दाईं चला। अब की कौनो शिकायत पाई जायु, तो हमका बांध के मारियो तू। एक दाईं गलती होई जात मनई से दुलहिन, तो ओका माफ कर दिए के चाही। बार बार गलती ना होए। अगर कौनो गलती होए दुलहिन, तो तू चाहे जवन मर्जी तवन किहू, चली आयु, दोबारा जाबे न किहू। हाथ जोड़त है तोहरे आगे दुलहिन, कहाँ गोड़वा गिर जाई। अरे नाही नाही सासू अम्मा, ई काव कहत है ना आप? पाप करइहैं हमसे अपन गोड़ धराई के, एका सबका जरूरत ही ना पड़े। हम तो अम्मा तोहरे सबका खाली सबक सिखावे के मारा भाग के चली आयन है, बाकी हमार कौनो इरादा नाई रहा आवे का। जाए दे माई, जब इतना कहत हईन, तो जाई देखी, कौनो दिक्कत परेशानी होए, तो फिर भागी आउब। नाहीं दुलहिन, अब तुहे मौका मिलबे न करे भाग के आवे का। हाँ, अब तो तोहर खुदे न मन कहे हुआँ से आवे का। ये समियर तुमका हम अब की राखब। ए माई चली जाई, लड़कन का पढ़ाई के नुकसान हुअत बाटे। अब बिगड़े तो हमरे बिगड़े, केहू दूसरे के थोड़ो बिगड़े। जाई चली जाई। तोहार मन कहत बा तो जा बहिनी, लेकिन हमें तो इनके ऊपर विश्वास नाई न, न इनके बिटिया के ऊपर, न इनके ऊपर। समधिन एक दाईं तू विश्वास कइके देखा, अगर अब की शिकायत का मौका पायु, तो फिर तू लिया ले भेजबे न करी। देखा बहिनी, जैसे ये तोहर समधिन हुए, वैसे हमहू तोहर समधिने लागब। हम सगे चाची हुए इनके। बिटिया हमार सग बिटिया ना हुए, लेकिन एकर सहूर हम जानी थी। इतना ये करतबी है, इतना कुल करत धरत हिन, हम अपनी आँखी देखे है। और जब हियाँ इतना करत रही, तो का अपने घरे न करिहैं? ठंडी के सीजन हुए, अब ये सुनाई ना कि ढेर ढेर मनई घर में है तो एक मनई करे, और अकेले तू सब जनी इनका परेशान कर दियत रहू, दोनों जनी बैठी रहत रहू, आर्डर पार्डर लगावत रहू, एनहू मनई हुए, एनहू इंसान हुए, तू का समझे के चाही ना। हाँ समधिन, चाहे तू इनका चाची हुआ, चाहे भौजी हुआ, चाहे जे हुआ, लेकिन तू ही सब जनी ना है, हमहू कहत है, पतोह हमार बहुत करतबी बा, बहुत करत है, ओमा हमें डाउट नाई ना, लेकिन बहिनी अब गलतियाँ तो हमरे सब करेन है, अब गलतियाँ होई गए तो होई गए, लेकिन अब दोबारा गलतियाँ अगर हुए तब तू सब जनी कहियो। जानी समधिन विदा करा, विदा करा लइके जाई, तब आपन तू फोन करके हाल चाल लेवा किहू। अरे तो बहिनी ऐसे कैसे विदा कई दी? बिटिया विदा में खर्चा बर्चा लागत है, वैसे पठाई दिया भाई। इतने दिन से आए हैं ये भाई, एक बीता कपड़ा ना दिया, लड़िकन का ना एक बीता कपड़ा दिया, तब तोहरे खिया जाइए तो सब ताना मारिए कि नहीं कि हो देखा महतारिया वैसे पठाई दी, कुछ दिया भाई नहीं की। अब दुई चार दिन रह दिया, दाना वाना भुजाई ली, गट्टी वट्टी मंगाई ली, देखा खिचड़ी आवे तो मन का खिचड़ी अब रह दिया, खिचड़ी उचड़ी खाई लिए, तब वही लागे लेके जायू। ए समधिन, खिचड़ी उचड़ी बनरुआ का, खिचड़ी उचड़ी पहुँचाई दी, वहीं बने खाई लेंगे। और लइके जाए दिया जानिउ। अब हमरे घरे तो देखा, हमरे खिया मेला लागत है, अपन हुआँ रही है तो मेला वाला देखे चली जइहैं। मेलवा तो हमरे खिया लागत है, समधिन, ई बात ही नाहीं ना। लेकिन रही बात ई, तब लइके जाए वाली लड़कन का पढ़ाई वढ़ाई के नुकसान हुआ बा, एक मारा लेहे जा, और तो विदा करे के ना मन कहत बा। धोती कपड़ा कुछ लागे कि ना लागे, बर विदाई लागे कि ना लागे, वैसे विदा कइ दिया जाए। अरे तू सब जनी कुछ ना दिया समधिन, वैसे विदा करा। हमार बेटवा कमात बा खुदे, हमार मनसेधू कमात बाटे, हम खरीद दियब साड़ी कपड़ा वहीं। अब रही हम जब खरीद लियब ना, लड़कन का कपड़ा ले लियब, इनका ले लियब, और लड्डू सड्डू खरीद लियब, लाई खरीद लियब। आजकल दाना साना के जमाना ना है ना, लाई खरीद लियब, गट्टी ले लियब, अब बांट दियब टोला पड़ोस में, कह दियब हमरे पतोहिया बूढ़ा देहे रही। जाई रे माई, इतना चिरौरी करत है तो चली जाई। अब इनके कनखा के बढ़ गए बाटे। अब की कौनो परेशानी नहीं है ना, तो फोन करके बताओ कहीं से। तुरंत हमका लिया जाए। अच्छा तो ठीक बा बिटिया, इतना मना कहा बात फिर जा।